अरे हे ललका, चलो बहिनी, तुम जात बाटू। चलो, बहुत अच्छा भा कि भेटाई गयो। अब चलो, बियाह देखे आवा जाए उनके बिटियावा के। और वैसे देख लिया जाए दुल्हा का सर सामान कुल देख लिया जाए, बियाह उआह देख के तब आवा जाए। हाँ हो जिज्जी, सही कहत बाटू। अब भेटाई गए तो चलो सब साथ में चला जाई और देख सुन के तब आवा जाई। हाँ बहिनी, तो बियाह हुअत बाटे। अरे हे ललकी, दुल्हवा के देख केतना सुंदर बाटे, बहुत सुंदर दुल्हवा बाटे। अरे जैसे अपने बहिनी रही वैसे दुल्हो बा बहिनी, जोड़ी बहुत सही बाटे, केहू कमी नाई निकार पाई। बहुत नीक जोड़ी है, भगवान ऐसन के लोग के जोड़ी बनाए रखे, सही सलामत रहे। हाँ बहिनी, और का चाही? हाँ दीदी, सही कहत बाटू, सुंदर तो हइये है, केहू केहू से कम नाई है दीदी, एकदम बहुत सही जोड़ी है। ललकी, ए ललकी, देखत बाटे, बड़ा बर्तन गिरा बाटे, बहुत बर्तन पाए है। अहे ललकी, हई देख, गहनो बहुत पाए बाटे बिटियावा, बहुत गहना पाइस बहिनी। तब का दीदी, इनके लोग कौनो कमी थोड़ो लगाए रहे, कौनो कसर नाय लगाए हैं। इनहू लोग जस चाहे तस कुल व्यवस्था करे रहेन, इनहू लोग में कौनो कमी नाय निकाल पाई। अब चलो मोटका दीदी, बियाह उआह देखी लिया गए। अब चलो तनिका बहरवा में कुछ खावा आवा जा। हाँ, अब आवा गए इतना दूर तो बिना खाए पिए थोड़ो चला जाई। हाँ रे ललकी, सही कहत ही। अब आज उनके घर वाले तो ऐसे बेसत बाटे महन, तो कहाँ कुछ अपने लोग के ध्यान दे पाई है। चलो खाए पी लिया जाए, खाए पी के तो फिर चला जाए। ललकी, हई दही बड़वा बहुत नीक बना बाटे। दही बड़वा खाए के देख केतना नीक लागल बा। अरे ठीक है, जल्दी से। हम तो बाबू खाबे, दुइ चार प्लेट खाब, हमें बहुत नीक लाग दही बड़ा। हाँ दीदी, आइसक्रीमियो बाटे वहीं, और चटो लाग बाटे, उहो कुल चलो खाए वाए के तब चला जाई। चलो बहिनी, ललका खाए पी लिया गए, अब कहूँ आराम से सोवा जाए, और जब सवेर होई तो फिर विदाई उदाई कराए के, बैठकी बैठकी कराए के तब फिर चला जाई। अब चलो जिज्जी, तनिका आराम कर लिया गए। अब चलो बैठकी उठकी हुए तो कुछ पैसा कौड़ी दे दिया जाए, फिर विदा कर दिया जाए और चला जाए घरे अपने। जाओ बहिनी, जाओ, ना रोओ, नीके सुखे राखे भगवान, सबके जिया जुड़ाए, सब ठीक ठाक रहे। हाँ बहिनी, तोहर लोग ठीक ठाक रहबो तो हमरो लोग जान लो कि ठीक ठाक बाटन, माई दादा क चिंता खत्म रही। ना रो जिज्जी, का करबू, सबके ऊपर परत है, एक ना एक दिन तो सबका पठवे परत है। का करबू, कितना दिन तक रखबू अपने खिया? हाँ बहिनी, दुनिया के रीत बाटे, का करबू, ये तो चले आए बाटे। आपन पठो आने के लाओ, वो तो करे ही परी। अरे जिज्जी, रुको तनका कुछ लेहे जाओ मर मीठा, लड़के दुखी होइहैं घरा, रुको लेहे जाओ। हाँ हो बहिनी, अब कहत हउ तो लाओ लेहन जाई। हाँ ठीक बा, लाओ। ए चिनकुआ, चिनकुआ, देख तोरे चाची का दी है, मिठाई दिहे बाटी तोरन खरती, आ जल्दी। अरे हे मम्मी, आज तो हम खूब मिठाई खाबे। अरे बहुत नीक नीक मिठाई आए बाटे, आज खूब मिठाई खाब हम। अरे दहिजरू पूत, लागत बा तू तो मिठाई देखे नाई बाटे, आँखी जैसे नाई देखे बाटे कब्बू। ई मेर हाहा परा बा का, डाका परा बाटे। अरे मम्मी, तू खाए को खाए ले, ऐसे कहा ना। अब मिठाई को तो देख के तो खाए के मन कहबे करी। तै खा, हमें नाई खाए बा, हम तो दोपहरवा में खा के आ जाए हैं। आज बहुत कुछ हम खा के आए बाटेन, तै खा ले जितना खाए पाओ।